बड़की जिज्जी हो, आओ चली गन्ना छिलाए। अरे ए बहिनी, ए बहिनी, खेतवा से अउते हन, लइके गए रहन चाय वाय दिए, तो चाय वाय दइ के चली आयन बाटे। का जाई, का बोलत है बहिनी, गोड़ बहुत पिरात है, चली नाई जात ललका बहिनी। अरे बड़की जिज्जी, गोड़वा में का होई गा है? अरे दखिनहा बहिनी, काउ कही, उ गोड़वा में हमार पता नाई कान का होई गा बहिनी, है गठिया बहुत पिरात है और चली नाई पाइत है। ई केकरे में जाती है झूले ललका दखिनहा बहिनी? हे जिज्जी, केकरे में जात, केकरे में, तोहरे ही में जात रहे, कहन चली जाई दुई पोरा छोल लाई। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी हमरे हियाँ गई, तो कहीं आ चली गन्ना छिले, तो निकरा गए तो सोचा गला अच्छा बड़की जिज्जी से इसे भेटाई लिया जाए। नाही बहिनी, बहुत नीक किहू, भेटाई लिहू। अरे जिज्जी, पतोहा खाना वाना बनावत ही? हाँ बहिनी, सझवा के गई रही बजारिया, बजारे से आई हैं, कपड़ा उतारी हैं, चेंज करी हैं, और ओकरे बाद में हियाँ रोटी और सब्जी बनाई हैं, ठीक है। और सवेरे उठी हैं, चौका उका दी हैं, बर्तन वर्तन साझे माजे रही, तो दाल भात सब्जी रोटी और मुरई पाता धरा रहा, ओकर साग छौंकी हैं, चाय बनाई हैं, पकौड़ी छानी हैं, तब दिही हैं लइके गए हैं खेते, मने खाना वाना सुबेरे बनाई हैं, नाई कुछ बोले के परा है। अरे ये जिज्जी, भल हुआ दादा, सबके पूत पतोह घर के अपन घर सिरजा, काम करें घर के। बड़की भौजी, पाए लागी। ओ सुखे भैया, खुश रहो भैया, खुश रहो। बड़की भौजी, हम तोहरे लगे वरहना लइके आयन हैं। बनवारी भैया का कुछ शिकायत है, उहे लइके हम आयन हैं। अरे भैया, कवन ऐसन शिकायत है, बताओ। भौजी, अब ई बताओ, बनवारी भैया की कवन आदत हुए? वह दिन हमरे साथे बियाह गए देखे, हमें नंबर नाई मिला, और इन्हें पता नाई कान कैसे लड़की के नंबर मिल गए। अब ये ओकरे लगे 24 घंटा फोन कइके बतुआत है। जाओ खेते में देख लियो, का बोलत है, ईयरफोन लगाए हुए, गन्ना काटत है और बतुआत है उसे। अभी बताओ, इनका ई कवन आदत हुए? बियाह हमार तय हुअत रहा, हमें बतुआए के चाही कि इन्हें बतुआए के चाही? और ये बतुआवे नाई कीन है, ये तीन पाँच लगइबो कीन है। अभी बताओ, इनके कौन आदत हुए? हमार बियाह ना हुए तो बनवारी भैया कौन खुशी मिल जाई? जाओ दादा, ई बड़े जने कवन आदत हुआ राम देई, बहुत गंदी आदत हुआ तिया पाँच लगावे वाला यहर का वहर। आ कौन दुखवा कितो मेहररुआ करत रही, आ कितो आजकल के मर्दनों करे लागे जिज्जी। नहीं ललका बहिनी, बहुत बढ़िया किहिन सुखे भैया बताए दिहिन। आज आवे, आज आवे, वनके छूरा उठाई के और मूड़ी के सारा बार छोल के नीचे गिराई दीत है। आवे आज, जवन वनके बुढ़ापा पैस के चढ़ा है ना, आवे वनका हम इसके भूत उतार दीत है। वह बहुत बलबलाई गए हैं, इन्हें चटकावा माई पकड़ लिए, इन्हें रीन्ही। अरे सुखे भैया, तभी तू कैसे जानियो कि बिटिया से बतुआत है? दखिनहा भौजी, वही गौवा महिया हमरे मौसी के बिटिया रहत ही, वही उनके बियाह भय बाटे। तो जानो, ये कहूँ बतुआत ही रही, तो मौसी के बिटिया हमरे जनते रही पहले से कि हमसे बियाह तय भा है, और देखी देखो वो कुल होई गवा। तब वह पूछी कि कैसे बतुआत हूँ, तब वह कही ना कि का बोलत है, जैसे जैसे हमार बियाहवा तय भा है, उन्हीं के एक जने मित्र हुआ, उन्हीं से बतुआइत है। यही से वही दिनवा जब ये तिया पाँच करे रहे, तो बहुरी गुस्सा लाग रहा, बहिनी आए न घरे, तना बोले न, तना बोले न कि काव कही, जानियो। अब ये हुआ कि बोलत तो चार मनई टोला पड़ोसी काव कहत है, "अरे मर्दा के बहुत बोलत ही, मर्दा के बहुत बोलत ही।" अब की तो 500 गारी टोला पड़ोसी के देई, बस सारा दिमकवा कायदे में हो जाए। नाही जिज्जी, हुए चाहे जौन, लेकिन बड़े जने का ई बहुत गंदी आदत है। बिटिया बेटवा के रिश्ता महिया कब्बो भांजी नाई पारे चाही जिज्जी हो, जानी बहुत बड़ा पाप होत है, जान लियो कि भांजी पार दियो तो। लेकिन आजकल के मनई के दिमागे महिया गोबर घोरा है जिज्जी, तनिको समझ उनके नाई है। जान पावे तो भांजी पारे कहो बिटिया घर तक या बेटवा घर तक चला जाए। कहा के नाई चाही बहिनी, अब ये कही तो कहानी बिकात बाटे। सांझे ये सोवत रहे वसारे महिया, जानी अब ये वसारे से सोवे लागे कोठरी महिया, जानी हम कहन मने कोठरिया में काहे सोत हो, वसरो में सो, सो, पर्दा उर्दा तान दी, सब काव कहते ठंडी बहुत लागत है, तो हमरो दिमाग कम बैठा हो सकत है भाई, ठंडिये लागत हुए। भौजी देखो, ये अच्छी बात ना है, वो बनवारी भैया हमार बियाह सेट करवाए दीन, बिटिया कहती अब हम उनसे बियाह नहीं करब। भैया तू टेंशन ना लियो, आवे दियो आज, आज खेते में गन्ना काटत है, आवे दियो आज। वन्हे तो ऊ बिदा मार मारब ना कि उन्हीं का जनी है, हम बहुत कचाई गए हैं, ठीक है, बहुत कचाई गए हैं हम उनसे। भौजी देख लियो, एक दाईं उ सेट करवाइन तो कौनो बात ही नाई है, दुई दाईं करवाइन कौनो बात ही नाई है, तीन दाईं करवाइन कौनो बात ही नाई है। अब जब बियाह हमार आवत है तब उ सेट करवाई दिए थे। ई बताओ, अच्छी आदत हो, व्यवहार में बट्टा डालत है। हम तो भैया भैया करी थे, भौजी भौजी करी थे, लाग रही थे जहाँ लगाए रहत हो। अब देखो ये यही में करत है हमरे साथे। सुखे भैया चिंता ना करो, तहार बियाह हम करवाई, तू बिल्कुल ना टेंशन लिहो, जाने हो? अरे उनके किस्मत फूट रहा, ठीक है, कि जौन तुमसे बियाह नहीं की, और तुमसे जो बियाह कर लेती ना, तो बड़े जने कहिया, ये अपने आदत से बलिहारी है, अपने आदत से। तू भैया टेंशन ना लियो, ठीक है, बियाह तो तहार चाहे जौने बिदा होई, लेकिन बियाह तहार होई जरूर, ठीक है। अब आज वो आई गए घर से, तब देखा उनका केतना दुर्गति करबी, एतना दुर्गति करब कि उनहू का जनिहैं। भौजी, वही एतना नाई, वही एक्कै लड़की से नाई, कम से कम बनवारी भैया 15 लड़किन से बतुआत होइहैं, जानो कम से कम 15 लड़किन से बतुआत होइहैं। आवे आज घरे आवे, आवे, वन्हें हम चाय, नाश्ता, खाना, पानी, ओढ़ना, बिछौना, कपड़ा, लत्ता कुल बढ़िया से दियब। आवे आज घरे, आज उनहीं का जनिहैं, वहाँ के भगवान चढ़ान है। हाँ। अच्छा हे जिज्जी, चलित बाटे, छोले नाई बड़ी अबियर होइ जाई, वरन दूसर बेला आई जाई, घाम होइ जाई जिज्जी। ठीक है बहिनी, ठीक है, अच्छा जाओ। और जो काटी भए होइहैं गन्नवा, तो अपने बड़े जने के भेज दियो, कह दियो घरा चला जाओ। ठीक है जिज्जी, ठीक है, कह दिया।